एक दिना भोले भंडारी बन के ब्रिज की नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। एक दिन भोले स्वामी मैं भी चलूंगा तेरे संग में, मैं भी चलूंगा तेरे संग में। राधा संग श्याम नाचे, मैं भी नचूंगा तेरे संग में, मैं भी नचूंगा तेरे संग में। रास रचेगा ब्रिज में बिहारी, हमको दिखलाओ प्यारी, वृंदावन आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। एक दिना भोले भंडारी बन के ब्रिज की नारी गोकुल में आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। का होत है कलुआ क महतारी घर मा? काव करी थई काव? जय थई आलू छिले, आलू छिले क है। काहे का मजाक करत हो हमसे? तुहसे काहे मजाक करब? सही कही थई। तहार महतर्रा जौन है ना, वही आर्डर लगाई है, आर्डर कि 5 किलो आलू छिलका चिप्स बनाई के चंपा बहिनी कहिया हमरे पहुँचाए दियो। तो एमा आर्डर लगावे वाली कौन बाती है और रिसई परे वाली कौन बाती है? जब घर मा आलू है, सब चीज घर मा भरा जा रहा है, धरा उठावा है, तीन बहिन बाटी हमरे, इतना परिवार होई तो का करबू तोरे सब जनी? 5-5 किलो आलू का चिप्स बनाई के पहुँचाए दो हमरे तीनों बहिन खिया। हुआँ तू बैठे बैठे आर्डर लगावत हो, जान परत है घर मा कोनो काम धंधा नहीं है। सतियार सारा दिना बैठी रहित है। तीन तीन ठो लड़के बाटे, चार पाँच ठो भैंस गोरू है, चौका बर्तन, गोरू बछरू, लड़के पड़के स्कूल लई जाओ लाओ, झाड़ू पोछा, कपड़ा लत्ता छाटो। यक्का काम थोड़ो बाटे कि बैठ के खाली चिप्स ये बनाई। ए तोरे तीन तीन बहिन ही, 5-5 किलो चिप्स उन्हें तीनों जनिक बहिन बनाई का देई। फिर कहिए थोड़े कचरियो बनाई दियो, थोड़े पपड़ो बनाई दियो, फिर 20 किलो आलू का अपना खरती आर्डर लगाए ही। तो सारा दिन यह कुल काम धरी करी और हमें कोनो काम धंधा नहीं है। अच्छा ठीक है, धरा फोन। हाल चाल लिया खरती फोन करे रहेन और तू हमारी पचरा करे बाटियो। अम्मा कहाँ गए हैं? हम का जनी तहर महतर्रा कहाँ गए बाटी? कहूँ घर घुमंडा दियत ही होइहैं, उन्हें काव करे क बा? बैठे बैठे खाए और गरियावे, झगड़ा करें, यह घरे वह घरे छुछुआए, अपन घर दुआरिया करें। और काव, खाली बैठ के अपन आर्डर लगाए दिए, बिटियन का चिप्स बनाए के दे दियो, पापड़ बनाए के दे दियो, कचरी बनाए के दे दियो। अब यहर गर्मी के दिन आवत बा, त कहती भरुआ मरचा भर के बिटिया के पहुँचाए दियो, फिर वहर कहीं आम का अचार बनाए के दे दियो। बस यह कुल तो करे के बा, और उनके तो घर परिवार है नहीं। ए तोरे माई क चलई तो घर उठाए के दे दिए। तो आखिर मइया का करबू? तीन तीन जनी है यू, तीन ठो हमरे बहिन बाटी, दिए लिए तो चाहबे करी, तो बनाए बनाए आमे क अचार, चिप्स, कचरी सब कुछ दे दिए जायो। तुम्हें कोनो काम धंधा तो करे के नहीं है, हुआँ बैठे बैठे कानूने लगावे के है, करे के परे तो पता चले। और तुसे कहे रहे नी कि होलिया मइया छुट्टी लेके चला आयो, तो चला आयो होलिया मइया। का करी, होली मइया छुट्टिए नहीं दियत बाय, अब वह दिवाली वाली ले छुट्टी दे तो चला आइब। Hello, hello. का भे रे छटकी, काहे फोनवा काट दिहिस? अब देवर राजा कहिया छुट्टी नाई मिलत है तो का करें? का करी बड़की जिज्जी, साल साल भर होली दिवाली पंचमी बीत ही जात है, अक्को तिउ त्योहार कहिया उन्हें आवक नाई चाही कि चलिए अपने लड़कन बच्चन के साथे तिउ त्योहार मनाई ले। हमरे चिंकिया का पापा तो होली में ही आवत है, वो कहत रहे कि नाई आइब, लेकिन ऐसा ऐसा कसम उन्हें धराए दिहन उनके लड़कियन का कि वे मजबूर होई गे, वो टिकट कटाई के आवत है। का रे छोटकी, केतरा कपड़ा लड़कियन के फाट पुरान बटोरी गए, सिए कहिया? ला बहिनी सी देई, नहीं होलियो आई जात बा यहर, फिर छुट्टी नाई मिले। का करे बड़की जिज्जी, लड़की हरदम खेला करत है, कूदा करत है, फाना करत है, यही के मारे इतना कपड़ा फाटत है, नहीं फाटे ना। एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया नैहरे जो जइबे पिया नाय। एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया नैहरे जो जइबे पिया नाय। सिलबे सूट सलवार एक कुर्ता मजेदार। सिलबे सूट सलवार एक कुर्ता मजेदार। एक रेशमी रुमलिया हम बनइबे पिया नैहरे जो जइबे पिया नाय। एक रेशमी रुमलिया हम बनइबे पिया नैहरे जो जइबे पिया नाय। एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया नैहरे जो जइबे पिया नाय। बड़की जिज्जी, कल्हिये से हमार मेहंदी बहुत लगावे के मन कहत रहा, तो एक कीप मेहंदी लाई के रखे रहन, तो कहन लाओ लगाई लेई हथवा मा। तो का भय, लाए के रखे अयू, लगावे आवत है तो लगाए डारो मेहंदी। आखिर में ये शौक सिंगार करे का तो अबही उमरिया है ना, तो कइ डारे, अबही न करे कब करे बुढ़पिया मा? का रे मझली, तू और कोनो काम धंधा नाई है? मेहंदी लइके बैठी हो लगावे। काम धंधा सारा परा है, मेहंदा लगावे बैठी हैं। जौनो तिउ त्योहार जान पड़त है आए बाटे, बियाह गौंठना है, मेहंदा लइके बैठी है रचे कहिया। सारा काम धंधा घर से दुआरे तक बहिरे तक कुल परा है। कहो बुढ़ंचो, शौक सिंगार करे कहिया कोनो उमरिया है? जब जेकर मन कहे तब ते शौक सिंगार करे, बुढ़ाई जे तब करे, अबही न करे तो। बोली घुघुट्टा है, बोली। बिना इनके बोले ही इनके चैन नहीं आवत, जब तक ये टुपुकती नहीं। का करी बूढ़ा, मेहंदी 3 दिन से लाई के धरे ही लगावे खरती, टाइम नहीं पाइत लगावे खरती। मन कहत रहा तो ले आए रहन, ये सोची थे आज लगाई ली, बिहान लगाई ली, टाइम निकारी थे, टाइम नहीं मिलत। आखिर में ये शौक सिंगार करे का चाही कि नहीं चाही? सारा दिन कामे धंधा करे। सासू अम्मा हो, शादी बियाह भय बा, नई उमर बा, तो कइ लिया दे शौक सिंगार। काम धंधा तो रोजे है, मेहंदिया तो एके दिन लगाई, रोज रोज के मेहंदी थोड़ो लगावत है, तो कइ लिया दे सासू अम्मा। काम धंधा सारा परा है, तो मेहंदी लइके बैठी है लगावे का। अब मेहंदी दिन मा लगाई जात है कि सारा काम धंधा कई के खाए पी के रात मा लगाई के मेहंदी सोई जाए? सारा दुआरा महारा परा है, उझिला बाय वका पीसी डारे, भूजी डारे, पुकवा सबके लगाई दी, अल्ला बल्ला बनाए डारे। ई कुली काम करे के चाही कि मेहंदी मेहदान नहीं रचे के चाही? मने बूढ़ा हो, लगावत ही मेहंदिया तो लगाए लिए दियो। होलिया तो अभी कई रोज बाय, अल्ला बल्ला बाटे, तो यक्के दिन मा अपन बनाए लियो तो सुखाई जाते। उझिला सुझिला बाय, तो अपन जहिया होलिका जले वहिया पीस के लागत है। आज से भुकवा तो सबके थोड़ो लागे। अरे हमरे सका कामो धंधा करे के है कि हफ्ता भर पहिले बैठ के सके भुकवा घसरा जाए। कौनो जरूरी है कि मेहंदी मेहदा लगावे कहिया? दो चार रोज होली बाकी बाटे, बल्ला बुल्ली बनाई लियो, उझिला सुझिला बूक लियो, घर का साफ सफाई कई लियो, ओझिया गोझिया बनावे का तर तैयारी कई लियो, ई सब काम धंधा कई लियो। कौनो जरूरी है मेहंदी लगावे कहिया? देखी बड़की जिज्जी, ये बुढ़ंचौ कहिया, बुढ़ंची का का जनी कौन आदत बाई है भतार काटी गई। बार बार देख लिए, सेंदूर बिंदी लगावत देख लिए, लाली लिपस्टिक लगावत देख लिए, आखुनी नाखुनी लगावत देख लिए, भुई उही अबरो अबरा करवावत देख लिए, तो बरी जात है बुढ़िया, बरी जात है। शौक सिंगार करत अगर हमरे सका देख लिए थे, खौरियाई जात है। का जनी के भतार काटी बे। लियो, लइ जाओ, बुढ़ंचो, भतार काटो, न लगाई अब मेहंदी। जाए दियो अब, हमहू कपड़ा लत्ता नहीं सियब, उठाए मशीन धइ दी थई, बुढ़ंचो बोल के पूरा मूड हमार खराब कइ दिही। चलो ठीक बा, हम गोबर ले आई, बल्ला उल्ला बनाई लेई, सबके संती गिन के सुखवा के धइ लेई, और तोहरे दोनों जनी अपन पापड़ बनाए लियो। बड़की जिज्जी, अब कुछ न करब हम, अक्को काम न करब, ना पड़े पापड़ बनाइब, ना अल्ले बल्ला बनाइब, और ना हियाँ हम होलिये मनाइब। हमहू जाब अपने नैहरे। हमहू बड़की जिज्जी हियाँ ना रहब, जाब अपने नैहरे मनाइब होली। आवे चंपा चमेली, तीनों बिटिया इनके बैठ के अपन 8 दिन तक गोझिया खाए। चली 10-10, 5-5 किलो का 10-10 किलो सबका चिप्स पापड़ कचरी बनाए बनाए देई। सारा दिन काम धंधा करी मरी, हियाँ बुढ़ंचो दिन भर गरियाए, सुख से अन्न नहीं नसीब होए। जाब अपने नैहरे, उठाइब अपन गठरी, बढ़िया आराम से बैठ के गोझिया गुलगुला चिप्स खाब हुआँ, है नहीं तो। काव कहत ही बहिनी तोहरे दोनों जनी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत बा। का करी बड़की जिज्जी, बूढ़ा के तीनों बिटिया आए आए यहीं बैठा थी, सारा दिन बनवत खवावत माजत धोत लड़का पड़िका लइके घेटी पोटी सबका बटोरी लावत ही। पाँच पाँच छह छह लड़के पैदा केहे बाटी, सारा दिन परसत खवावत हगावत नहुआवत धोवावत हमारी ही बीत जात है। होली दिवाली कौनो एंजॉय नहीं कर पाइत। अब की ठान लेहे है, हमहू जाब अपने नैहरे। ए बहिनी, हम का करी? तुहू नैहरे जात ही, मझिलो अपने नैहरे जात ही। वार बूढ़ा के तीनों बिटिया आई हैं, फिर तीनों नंदोई आई जइहैं, पाँच पाँच छह छह लड़के आई जइहैं, 30-35 परिवार होइ जइहैं बहिनी, तो केतरा काम हम अकेले करबै? चलो कौनो बात ही नहीं बे, अकेले सका कौनो मेर माछ खवाई के बनाई खवाई देबै, लेकिन तो होली सोली कैसे हम मनाई? तोहरे दुई जनी चली जाबू तो हमहू कहिया नाई नीक लागे। अपन तीनों जनी रहा जात, बढ़िया मिलकर बनावा खवावा जात, फिर होली वोली खेला जात, नाचा गावा जात, अच्छे से एंजॉय करा जात। लेकिन तोहरे दोनों जनी चली जाबू तो हम कुल कैसे अकेले कइ पइबे? के जात बा नैहरे? हम्मे जवाब दिए। हम जात ही बूढ़ा अपने नैहरे होली मनावे। तहार बेटवा आई जाए, हम जाब अपन मर्द लइके अपने नैहरे होली मनावे। जब से हमार बियाह गौन भय, तब से एक्को साल गयन नहीं। अब की दोनों परानी जाब नैहरे होली मनावे। के कहत बा तू से कि हमार बेटा आवत बा तोरे साथे होली मनावे? न हमार छोटके बेटवा के छुट्टी मिलत बा, न हमरे मझिलके बेटवा के छुट्टी मिलत बा। कौनो बेटवा नहीं आई है हमार होली में हियाँ तोरे सबके साथे होली मनावे, नानी लोग। अबही रतिये महिया हमसे बात भय है वनसे, कहिन है कि आई के हम होली के एक दिने पहिले पहुँचित हई, और तू कहत ही कि अउते नहीं हईन। हमसे बात भय है अभी आज सबेरे में, और हमही मिनहा किहन है कि कौनो जरूरी नाई है होली में हियाँ घरे आवे का। तू के होत हो बुढ़ंचा मिनहा करे वाली हमरे मर्दे कहिया कि होली मनाए, अपने मेहरारू के साथ होली मनावे खरती? तू के होत हो? हर साल तू मिनहा कइ देत हो, मान जात है, लेकिन अब की साल वो देखित है अपने महतारी कहा मानत है कि अपने मेहरारू कहा मानत है। आखिर में ये उनहू का फर्ज होत है कि नाई फर्ज होत कि होली दिवाली आवे तो अपने मेहरारू लड़िका के साथे जाई? देख लीत है अब की मेहरारू कहा मानत है कि महतारी कहा मानत है। फिर तोहार हम बताई बुढ़ंचो। अरे जुल्फा हो, गरजौ ना, दी रोज के बात है, तोरे अगवे आई जाए कि मेहरारू कहा मानत है कि महतारी कहा मानत है। और एक काम और सुन लियो, अपने अपने काम धंधा में हियाँ सब जनी लाग जाओ। बिहाने हमार तीनों बिटिया, तीनों दामाद और सबका लड़के पड़के लइके पूरा परिवार आवत है, तो कचरी बनाए चालू कर दियो, चिप्स बनाए डारो, पापड़ बनाए डारो, गोझिया गुलगुला बनाई के कुल बिहाने से धई दियो, जौने 8-9 रोज तक रहे, सब आपन खाए पिए फैला रे, कौनो चीज के कमी ना पड़े। अरे हमार बड़की जिज्जी, अब तो हमार होई गए कल्याण। एतना मेहनत से चिप्स बनाई, कचरी बनाई, पापड़ बनाई के धरा गए रहा कि बरसाते में हियाँ खावा पिया जाए। अब बिहाने से आए जइहैं दूनो तीनों नंदी लोग आपन लड़िका पड़िका लइके, अब बढ़िया चिप्स बनाए बनाए दियो, वह खावा करिहैं। उनके लड़के लोटा ले ले खेते में जावा करत हैं, वह कई खावा करिहैं, खेते में जइहैं निकार निकारी आवा करिहैं, कुल इनका पेटो नाई भरत। अब बिहाने से गोझिया बनाई के धरो, अब का हुए बड़की जिज्जी? अब सारा दिन यह सइतो, माजो, बनाओ, खवाओ, सारा दिन यही में हियाँ लाग रहो। अब तो हमार होई गए कल्याण। यह सोचे रहेन कि हमार मर्द बम्बई से आई जाए, बढ़िया होली में हियाँ चली जाओ, दोनों जने घूम टहर के चार रोज में हियाँ आई जाओ। लेकिन तो बड़की जिज्जी, हमार सपना होई गए चूर। अब का करी, अब तो भय हमारे नरक। आजू से चली वन्हे सबका चार रोज के पहलवे से गोझिया गुलगुला आपड़ पापड़ बनाई के खवाई, मरिहैं कुल चिक्कन कइ दिहैं। होलिया तक तो बचबे न करे बड़की जिज्जी। अब का हुए बड़की जिज्जी, अब की सोचे रहन कि अपने नैहरे चली जावे अपने मनसेधू कहिया लइके, लेकिन अब हम नाहीं जाए पाई बड़की जिज्जी। 5 साल होइ गया हमार बियाह भए, कहिया होली दिवाली हमार बूढ़ा हम्मे नाहीं जाए दे रही। अब की होलिया भैया सोचे रहन चली जाब, इंजॉय कइके आई जाइब। आ बड़की जिज्जी, अब का हुए हमार? अरे हमार बड़की जिज्जी, हमें ई दुख नाई है कि हम नैहरे जाए नाई पाइब। सबसे बड़ा दुख तो हमें ई है कि बिहाने से हमारे नंदी आई जइहैं, छह छह ठो लड़िका लइके सब जनी बैठ जइहैं, दांत फार फार के सब जने आराम से बैठिहैं, सारा दिन बनई खवाई माजी धोई। बड़की जिज्जी, हमार तो सोच सोच के ई नरक है ददई। अब तो हमार दिमगवा खसक गए कि भाई इतना दिन होली बाटे ददई, सब जनी दुनिया भर लड़िका बच्चा पैदा किहे बाटी, लइके आए पहुँच जइहैं ददई। ए हमार बड़की जिज्जी, अब हमरे सपना के का हुए? अब हमरे गुस्सा बहुत आवत बा बड़की जिज्जी, हमार दिमाग खराब होइ गया, हमार दिमाग काम नाहीं करत बा। अब बताओ हम का करी बड़की जिज्जी? देखो कैसे दोनों जनी बैठ के रोती हैं, जान परत बा कि कौनो पहाड़ टूटी परा है। ए करे ही का उपाय, खाली बनवही खवावक तो बाटे, चाहे चार रोज के पहिले आवे, चाहे होलिया के दिन आवे, करक तो अपने सबका बाय, चाहे हरिया से गिनो, चाहे वहरिया से गिनो। पहिले से अइहैं तो होलिया के बदिया चली जइहैं, और जो होलिया के दिन अइहैं तो वतना दिना रहिहैं, रहिहैं वतने दिना, वैसे डोले वाली नाई है। ते एम्हा अतना रोवे वाला कौन बात बाय? करक तो अपने सबका बाय बहिनी, कौनो मेर पार करा जाए, और का करा जाए? परेशान हुए वाला बात ही नाई है बड़की जिज्जी, कि परेशान हुए वाला बात ही है। अरे हमार सपनवा चूर होइ गया, सपनवा जौन हम सोचे रहेन। अब बूढ़ा आर्डर लगाए देहे, 5 किलो चिप्स, 5 किलो कचरी, 5 किलो पापड़ बनाए बनाए हमरे बिटियन का दे दियो। वतरा बनाए बनाए उन्हें सब जनी कहिया दियाबो करी। और जौन अपने सबका खरती बनाए बनाए इतना मेहनत से जरी मरी के धरे आई, 8 रोज रहे सब वक्त तली भूज के खाई के चिक्कन कइ दिए, फिर अपने लइके जाए बड़की जिज्जी। नानी लोग का करत ही हियाँ? बैठ के गंगा जमुना बहावत ही? कौनो काम धंधा नहीं है? जाए, जाए, सब जनी अपने कामे धंधा में हियाँ लाग जाओ। जाओ, गोझिया ओझिया बनाओ सब जनी, अल्ला बल्ला बनाई लियो। और हमारी बिटिया आवत ही, वनहु संती बनाई ली इनकी हो। केतना परिवार है, बड़की बिटिया के पाँच लड़के हैं हमरे, और छोटकी बिटिया के सात लड़के हैं, और हमार दामाद है, सबका जोरी के सबका संती बनाई लियो, कौनो चीज के कम नहीं हुए कहे। बैठी ना रहा नानी लोग। जाइत ही हमरे सब जनी, कामे धंधा में हियाँ लागित है बुढ़ंचो, बैठ के हियाँ आर्डर न लगाओ। बियाह कइके कामे धंधा करे खरती लइके आए हो, पतोह बनाई के थोड़ा लइके आए हो। आए ही हमारी आर्डर लगावे कि हमारी बिटिया आए ही, उनके बिटिया बिटिया हुए, हमरे से बिटिया ना हुई। जाओ चली जाए से बुढ़ंचो। तुहे पतोह नहीं, महारानी बनाई के राखी, तो काम धंधा करे खातिर नौकरानी लइके आई का? जनी हम बल्ला उल्ला बनाई ली, तोरे सब जनी पापड़ वापड़ बनाई लियो, फिर एकरे बाद में ये मिलके गोझिया गुलगुला बनावा जाए। अब का करा जाए, करे क तो हइये है। जा बड़की जीजी, तोरे शौक लागे करे का, जाओ तू करो धरो बनाओ खवाओ, हमें नाहीं जाए के है, हम नाहीं करब धरब कुछ। हमहू के नाहीं जाए के है बड़की जिज्जी। जाइत हई बहिनी, हम गोबर लाई के बल्ला बनाइत हई, और एक बोरा आलू धरा बा ओसारा महिया, लाई के तोरे दूनो जनी चिप्स बनाए डारो, पापड़ बनाए डारो, करे क तो पड़बे करे। अब देखियो, बूढ़ा दुई राउंड मारी, तेहरौकी राउंड अगर मरिहैं और जब फिर दूनो जनी के बैठी देख लेहैं, तो उठाए लेहैं मुंगरी मारे लगिहैं। और ससुरार हुए, नैहर तो हुए नहीं। का करत हिउ नानी लोग? गयू नाई अबे तोरे सब जनी? बैठ के महाभारत करत हिउ। वह खटिया कर तूरा बैठे बैठे। काम धंधा नाई करे क है। दुनिया कानून लगाए ही नानी लोग। चला मझली जिज्जी, करे क तो परबे करे, बिना केहे बुढ़िया सांस नाई लिए दे। चलित हई मझिला, हम आलू लइके छिलित हई, आ तू घिसनी उसनी लइके आओ, आपन बनावा जाए। का करा जाए, जब बुढ़िया अपने सबका खैतड़ मिरा बाय, तो करे ही पड़े। का करी बहिनी, ई ससुरारी बड़ा खराब चीज हुए। हमार मर्दवा उछिन्न काटा वही लायक बा, जाए के परदेस बैठा बाटे, तो सास के आर्डर पहिया त करही परे। वह नास काटा नाई सुनत कि होली दिवाली परे त लाओ चला जाई, मेहरारू लड़के हे साथे मनाई लेई, है नहीं तो।